नौकरी पाई गया तो हमका रास्ता से हटावता, हाँ? हमरे बाप से जो ना दहेज के बात करता, हाँ? का भागू आ, कहू है, चला बाबू, बियाह ना होए, कुदाई भागू ऐसे पिछवाड़ा। अच्छा, तो मतलब हुआ। हम तो डेराइ गए। बाबू, तोसे एक ठो बात पूछी हम। पूछे। तू पुलिस के पेपर देवे में पास होइ गया, दौड़ में भी निकाल लेहा, अब तो तू पुलिस के नौकरी पाइ जाबा त हमें भुलाइ जाबा ना? रानी, तोका कबहूँ न भुलाब। नाहीं, तू भुलाइ जाबा, तोरे घरे वाले ना तोहार बियाह केहू और से कइ देही। देखा, तोका एक बार नहीं, 100 बार कहते, तोका कबहूँ न भुलाब, तोसे प्यार किहे ही और तोहिन से शादी करब, ये हमार पक्का वादा है, जा। अरे यार, मुड़वा फोरी न उबा, तू इतना तेज से वादा नाहीं किया जात, हाथे में वादा किया जाते हैं। या। चला ठीक बाटे। हाँ, तोरे साथे मरब, तोरे साथे जियब, पूरी जिंदगी, पूरी लाइफ तोरे साथे बिताउब, ई हमार पक्का वादा है। हाँ राजा, ठीक है, जौन अपन वादा करे है ना, निभाया, भुलाया जिन कब्बो। तोका भुलाने इतना दिन से हम? नाही, अबे नाही भुलाना, जैसे नौकरी पाई जाबा, भुलाई जाबा। अरे भाई, नौकरी पाई नहीं गई, अब सिर्फ ज्वाइनिंग करे के है, 20 तारीख हमार ज्वाइनिंग है। अच्छा, ये बताओ, ज्वाइनिंग कहाँ होए तोहार? हाँ, लखनऊ के आगे। तब तो तू हमसे दूर होइ जाबा, रोज तोसे मिलियो ना पाउबई। अरे टेंशन ना ले, तोसे जल्दी के बियाह कइके ना, तोका अपने लगे लियाइ लेब। हाँ, लेकिन कुछ दिन तक तोका अकेल तो रहिन के पड़े ना। अरे तो भाई, का चाहतू, नौकरिया ना करी? अरे नौकरिया करा, लेकिन रतिया में फिर बतिया कैसे करब तोसे? अरे बात होत है, टेंशन ना ला तू। अच्छा चला ठीक है, हम घरे जाता ही, हाँ? हाँ, जा, जा। ठीक बा। जा। बाबू हो। हाँ बिटिया। हम जौने लड़के से प्यार करी थे ना, हम उससे बियाह करब। तोहका एक दाईं ना 20 दाईं समझा दिन बाटी, ओसी तोहार बियाह ना कराउब, ना कराउब, ना कराउब। हाँ, तो हमरा बात सुन ला, अगर हमार बियाह ओसी ना करउबा, हम ओकरे साथे भाग जाब, ना जहर खाइ के मर जाब। तू चाहो भाग जा, चाहो जहर खाइ के मर जा, हमसे कौनो मतलब नाहीं बा। एक दाईं ना तोहका 50 दाईं कहे बाटी, तोहार ओसी बियाह ना कराउब, ना कराउब, ई तोहरे बाबू के अंतिम फैसला है। जौने लड़के से हम प्यार करी थी, उ पुलिस के पेपर में पास होइ गयो बाटे, दौड़ में भी निकाल ले बा, 20 तारीख से ओकर ज्वाइनिंग है लखनऊ में। का बात करत हो बिटिया? हाँ बाबू, सही कहत ही। चला, अब ओसी बात कर ली तोहरे बियाह के। हाँ, चला। चला, चला। अरे, ओका लेहे चला फरसवा। अरे, रहत बिटिया, काम धाम बाद में होत रहे, पहले चला बियाह वाली बात कर ली। जब से ना पुलिस में नौकरी लग गवा बाटे, तब से एकर भाव ही बढ़ गवा बाटे। हियाँ हम आके 1 घंटा से खड़ी है, न चाय न पानी, का जनी का भीतर करत बाटेन है, कुर्सी तक ना दिहन बैठे के। बिटिया, यही घर है दामाद जी के? हाँ। बुलावा जल्दी, उनसे बात कर लेई। हे? तू के हू? तू के यहाँ? अरे तू के हू? अरे हम आई ही ना, जौन लड़कवा पुलिस में भवा बाटे, उही ला अपने बिटिया के बियाह करई। कौनो फायदा ना, जा अपने घरे। केस कौनो फायदा नाहीं ने? जवन लड़को पुलिस में नाहीं भवा, हमरे बिटिया से प्रेम करत है, बिना दहेजे के बियाह करे। बिना दहेज के बियाह करे? हाँ, जा अपने घरे, कौनो मतलब का नाहीं। अरे, तू गलत सपना देखत हा, हाँ। अरे बहिनी, जा घरे, बियाह ना करे, हमरे बिटिया से 8 साल से प्रेम करत है। 8 साल से? हाँ। एको लड़के उड़के तो नाहीं भएन? ज्यादा जिन बोला, उल्टा समझो कि ना तोरे बिटिया के नाहीं भएन एको लड़के। अरे तोहार बाप ऐसे ही बोलत, हमार बिटिया प्रेम उरेम नाहीं करते, हम रिश्ता लइके आई यही। हाँ, बड़ी तोहार बिटिया सती सावित्री है बाबू, तू चुप रह, बोलावत है। बोला, बोला, बोला। हे सुन तहाँ, बताओ, कहाँ गया? जल्दी आवा। बड़की आई है, हुआँ सपना देखा, अगर अपने बिटिया के बियाह करी। का बात है? दामाद जी, कब के लगनिया रखी? केस लगनिया रखी? अरे, अपनी बिटिया से जौन तोहार बियाह करवाऊ। अच्छा, बड़ा ठीक बा। जब हम कहू थे नौकरी नाहीं पाए रहे, कहे हमसे जौन आए, इनकर शादी कराए, तब कहे, "ना कराउब, ना कराउब, अगर सरऊ हमरे बिटिया के ओरी देखबा, तो काट के बलवा के फेंक देब।" आज जब नौकरी पाइ गए, कहत है, "लगनिया कब रखी? बियाह ना करब, जे सबसे ज्यादा दहेज दे, हम वही से बियाह करब।" हे बेटवा, हे। हाँ। हम 1 लाख रुपये देब, तोहई एक फॉर्च्यूनर देबई। बिटिया, हम तोहार बियाह एनही से करवाउब, खेत बारी चाहे बेच दे, 2 लाख नगद और दुई फॉर्च्यूनर। हम तीन फॉर्च्यूनर देबई। चार फॉर्च्यूनर, 4 लाख रुपये। देखा, ऐसा ना होए, ठीक है? चला, पहले बोली लागे, जे सबसे ज्यादा गाड़ी दे, सबसे ज्यादा पैसा दे, हम वही से बियाह करब, जेकर लड़की निक रहे। बिटिया, तू बिल्कुल चिंता जिन कर, तोहार बियाह हम एनही से करवाई छोड़ब। नौकर, ए नौकर, रुको, नौकर बुलावत है। बोला, बोला, बोला। नौकर। हाँ साहेब। कुर्सी लेके आओ, जानते हैं, पेड़ एक तरे, वहाँ बोली लागे। ठीक बा। आवा जा। बिटिया, तू बिल्कुल चिंता ना कर, चला। आवा जा, आवा। हे नौकर, हे। हाँ। कुर्सी लगावा। ठीक बा। बैठा बाबू। हाँ, कहाँ तोहार बाबू बैठिया, नौकरी हम पाई, हम बैठब, ठीक बा? अरे तो बुजुर्ग हैं। अरे बुजुर्ग हैं, चाहे जौन भूमि बैठे। मतलब सम्मान, सम्मान भूल गया? हाँ, एक काम करा, सब बैठ जा, जा। बैठ जा। ना कुर्सी पे बैठे थे, ना हम्मे से भुईं बैठावत है। अरे तो नौकरी हम पाए है, हमार शान बा, हमार रोब बा, तो हम ही बैठब, ठीक बा? अरे तो तोहरे दुआरे हमसे आई यही चढ़ के। ए देखा, तोहार से गर्ज गए साथ में बियाह करबा और ना करे को जिन करा, ठीक बा? हम बैठब कुर्सी पे बैठब बस। चला ठीक बा, बैठे ना। हाँ। दामाद जी, दामाद जी, देर ना करा, जल्दी से बोली लगवावा। ये देखा, तू कहा जिन, ठीक बा, अगर हम नौकरी ना पाए होइत, कनिया, कोथर, लूली, लंगड़, कैसे लड़की रहत बियाह कइ ले, ठीक बा, बिना दहेज के। लेकिन अब ना नौकरी पाए के हमारा रोब बढ़ा बा, अब जानत हू हाई फाई खूब दहेज लेब। चला, हम देत हई 10 लाख नगद और एक फॉर्च्यूनर। 20 लाख नगद, दुई फॉर्च्यूनर। हम 30 लाख देत ही। 40 लाख नगद, चार फॉर्च्यूनर। 50 लाख नगद, पाँच फॉर्च्यूनर। 60 लाख नगद, छह फॉर्च्यूनर। ए बुढ़ऊ नदीगाड़ू, पगलाई गया है का? कहाँ से देबे? अरे हम भले गरीब है, लेकिन अपने बिटिया भी यही दमाद हेरब, बैंक लुटवा लेब, चले। देखा, वो कत्तौ से देइहैं, ठीक बा, चाहे चोरी करें, डकैती करें, चाहे खेत बेचें, चाहे अपने आप के बेचें, देइहैं ना, बोली लगावत है, तू लगावा, तोरे बस का ना, भागा। 70 लाख नगद, सात फॉर्च्यूनर। 80 लाख नगद, आठ फॉर्च्यूनर। 1 करोड़ नगद, 12 फॉर्च्यूनर। अब भैया जानते हैं, हाँ। हम बियाह करब, तोहरन घरे बियाह करब। तू सब एक काम करा है, तू सब जा, जा, उठा, उठा, जा, जा, तोहर से छुट्टी। जा। हे, भैया एक काम करा जानते हैं, हाँ। चल हमका लड़की दिखावा। लड़की वड़की ना, हमहिन करब तोसी सदिया। अरे ससुर, हमका छक्का समझे, हाँ? हम तोसी बियाह करब। अरे का भव, कौन एम्मे बुराई बे? अरे ससुर भाई, अगर हफ्ता मारब ससुर जना, हम जौन है छक्का है, नामर्द ही। देखा बुढ़ऊ, फालतू जिन मारा, ठीक है? तो भाग जीते, भाग जी, भाग जी। आइए, हमरे बिटिया के रिश्ता गड़बड़ाओ, भाग जीते यहीं से। गड़बड़ावत ना, बियाह नहीं करब हम। अरे सरऊ, हम छक्का ना हो, ठीक बा, जौन है लड़किया लड़किया से बियाह करब, तोरे रुपये बाढ़ा। तू जितना पैसा मंगबा उतना देब, लेकिन बियाह तोहन से करब हम। अरे ससुरऊ, तोरे कितना पैसा बाढ़ा बा? तू जितना लेबा उतना देब हम। कितना लेबा तू? हमका चाही ना 1 अरब रुपये। हाँ, 1 अरब रुपये देब। अरे सरवा, का चाहत? हाँ, कहाँ से नहीं लेके अभी, का चाहत है रे? भाग जी, भाग, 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 निकर। बुढ़ऊ ज्यादा जिन बोला, ठीक बा? ए, देखा, सुन ले, जानते हैं? हाँ। हमका लड़किया लड़किया शादी नाहीं करे, ठीक बा? हाँ। हम छक्का ना हो, ठीक है? नामर्द ना हो। एक काम कर, तू जा। तोहार यहीं बोले में काम नहीं, तू जा, जा। ना करबा तब? अरे ससुर, आइए, पैसा दिखावा, 1 करोड़, जा भागा। जा, जा, जा। ओ, ए। हाँ। मतलब तू जितना प्यार करत रहा, कुल भुलाई गया, इतना वादा करे रहा, कुल भुलाई गया? अच्छा, चुप रहा, चुप रहा, बैठे, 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 बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। एक काम करा, अब तू सब बतावा, सबसे ज्यादा के पैसे दे? जल्दी बोला, बोलबा, जल्दी बोला जा। 80 लाख नगद, आठ फॉर्च्यूनर। 80 लाख देता है, चला हम 1 करोड़ पूरा कइ दिहे। 1 करोड़? हाँ। और 12 फॉर्च्यूनर? हाँ। एक काम करा, जानता हूँ, बुढ़ऊ तोरे पास कना है ना? ना, दामाद जी, ना बा। तू 1 करोड़ न दे पेबा? ना, दामाद जी, न दे। एक काम करा, जानता हूँ, हाँ। तू तुरंत अपने बेटी के फोटो दिखावा। बियाह पक्का? अरे पक्का, अब हम जानता हूँ, तोरे बिटिया से बियाह करब, चाहे जौन हो जाए। देख हमार बिटिया कितना नगद के बाटइ। एनसे हम कलुआ से बियाह करब, करियंडी नहीं ते। हमका है यहू करिया लड़की दिखावे, मोबाइल फोबाइल फेंक दे, पकड़ा। तो केथा भी तू इतना हम पैसवा देता ही है? देखा, हम नौकरी पाए, भले पैसा तू ज्यादा देता हूँ, लेकिन हम करिया लड़की से बियाह ना करब। हमका खूब निक के, खूब गोर के, एकदम पातर, फिगर एकदम मेंटेन रहे। और जानता हूँ, ओकर देखते ही मन में हमरे चक्कर आ जाए, देखे एकदम लहरिया जाए राजा, और फर्स्ट क्लास मस्त रहे, पैसा चाही, तब हम करब, ठीक बा? तू निकल, तोहर काम नहीं, हम करिया लड़की से बियाह ना करब। दामाद जी, दामाद जी, हमार बिटिया देखा, एकदम चाँद की नाई पे, देखा, देखा, देखा। अब बिटिया तोहार ठीक बा, बियाह करे, लेकिन कुछ पैसवा बढ़ाई दे। अब दामाद जी, जनता यह गरीब आदमी है, खेत बारी बेच के अपने बिटिया के हम बियाह करबई। जान ला हम 80 लाख नगद, पाँच फॉर्च्यूनर। देखा, अस्सी फस्सी ना जाए तो कुछ बढ़ावा, ठीक है? ठीक बा, 90 लाख नगद। 90 ना है यार। तब? पूरे पार एक खोखा करा। ठीक बा दामाद जी, बिटिया के बियाह करइन बा, जा पूरा पूरा में 1 करोड़ देहे। हाँ, 1 करोड़ रुपया और 12 फॉर्च्यूनर। काहे से हम 12 भाई है, हमार कुल भाई एक एक फॉर्च्यूनर चलाइए। ठीक बा दामाद जी, देख परबे करे, ठीक। हाँ। हे बुढ़ऊ, हे एकदम पगलाई गवा बाटा का? ए बूढ़ा, तोसी का मतलब, दमाद हमार हन, हम चाहो जितना दे, तहार का फाटत है? अरे, तू इतना देत है ना, ए नदी के गाड़ू, पुलिस भले यहाँ पूरा जिंदगी कमाई है ना, तब न कमाई पइहाँ तना पैसा। कमाई या ना कमाई, हमार दमाद पुलिस है, पुलिस। ए, सुन ला, ज्यादा ना बोला बड़बड़, ठीक बा? हम जवाने इतना घूस लेब, इतना घूस लेब ना, रोज चौराहा पे चेकिंग लगाउब, बाजारे में चेकिंग लगाउब, बिना मतलब चेकिंग लगाउब, जेकर कागज सही रहे, जे जुर्म ना करे रही, अपराध ना करे रही है ना, उन्हू सारे से घूस ले लेब, उन्हू पकड़ के जेल में डाल देब, फालतू पैसवा ऐंठब। हाँ, तो अगर कौनो टेढ़ रही है ना, मार के तार गड़ियो खून देंगे हम, जात पुलिस है, पुलिस, कानून अपने जेब में ले चलब, ठीक है? अच्छा, उ सब छोड़ा, ई बतावा। हाँ। तू हमसे कितना बड़ा बड़ा वादा करे रहा कि हाँ रानी, तोहार प्यार कबहूँ भूलब ना, तोका कबहूँ ना भूलब, शादी करब तो तुहिन से करब। आज कुल भुलाई गया तू। अरे, तो हमरो बतिया सुन ला। हाँ, सुनावा। अगर हम नौकरी ना पाए होइत, तोहार बाप हमसे बियाह करतेन तोहार? काहे ना करतेन? हम रहे ना, हम अपने बाबू के चाहे जैसे मनाइत, लेकिन मनाइत जरूर। देखत हऊ, दमादे गोड़ मीजत हा, देख ले। अरे तोरे अंदर संस्कार ना रह गया है ना, नौकरी का पाइ गया पर संस्कार भूल गया तू। तू हमार बतिया सुन ला, इनसे एक दाईं ना 20 दाईं तोसे कहवाए रहे, हम खुदे तेल इनसे लगाए रहे। हम कहे तोरे बिटिया से बहुत प्यार करी था, तोरे बिटिया के बिना हम जी न पाउब। एक सरऊ भाग जाए ना तोका जौन है मारत मारत हड्डी तोड़ देब, जान से मरवाइ के तालाब में गाड़ देब, फेंक देब। आखिर आज जब नौकरिया पाइ गए तब बियाहवा करत हैं। बाबू, हमार बात सुन ला तू। हाँ बिटिया, बतावा। जहाँ पे दहेज के मांग होई ना, दहेज के मांग होई, हुआँ बियाह हम कतई ना करब। हम एक फटीचा लड़के से बियाह करब, लेकिन बियाह इनसे ना करब। अरे बिटिया, तहार प्यार है, प्यार भुलाए ना जाता। अरे ऐसे प्यार के डाला चूल्हा में, जे समझता ना बाटे। ये देखा है। हमरे बाप के भूईं बैठा बाटे, अपना कुर्सा चढ़ा बाटे। बात सुन ला, बात सुन ला, ठीक है? हाँ। जा, जा, अगर जाए को चली जाए, बियाहवा ना करबू तो ना करब, ठीक बा? हमरे लगे 52 जने हैं, तेल लगइहैं। हाँ, जा कइ ले हो, हम तोरे जैसन बियाह ना चाहे, लात मारी थी, समझा? अरे बिटिया रुक, तू कुछ समझ नहीं बाबू, अब बियाह बिल्कुल ना कर। पुलिस दमाद जल्दी मिलते ना, बैठे तू। बतिया हमार सुन ला। हाँ, दमाद जी। अबे लखनऊ से जौन आयरन डीएसपी रहन, वो अपने बिटिया से बियाह हमार करे कहत रहन, कहाँ 4 करोड़ रुपये और लखनऊ में एक बिल्डिंग जानते हैं, बड़ा फ्लैट दे के तैयार रहन। हाँ, तो जा लइ ले ना। भाई, ले तो लेबे करब। वही बरत पियासा बाटे, जा लइ लिया, जाए बिल्डिंग मिले लइ ले, जाए करोड़ मिले तो लइ लिया। थोड़ा तोसे प्यार करते रहे, हम कहे थोड़ा कमाई दहेज मिले तबो कइ लेब। प्यार के नाम के लइके ना, प्यार के पूरा बदनाम ना करा, समझे? तोरे जैसन सब प्यार नहीं कर सकते। ए बिटिया, पगला जिन, बैठा तू। बाबू खबरदार। तोसे देखा प्यार करत रहे ना, तब 1 करोड़ पे मान गए। अगर तोसे प्यार ना होत, बिना 4 करोड़ ले मानित ना। अगर तू हमसे प्यार करत होते ना, तो हमरे बाबू के ना कुर्सी पे तुरंत ही बैठौते और कहते, "रानी, हमें 1 रुपया दहेज ना चाहे, सिर्फ तू हमका चाहबू।" लेकिन तू ऐसा ना चाहा। इनका बुढ़ऊ के इनके किए के सजा देता ही, काहे से हमका अपने दुआरे से ना दुत्कार के भगाए रहन। किए के सजा ई ना हो कि तू उनसे इतना ज्यादा दहेज मांगबा। कहाँ पे हमार बाबू 12 से फॉर्च्यूनर देहे करोड़ रुपया? कत्ता दे? हम तो जब ना मतलब नौकरी पाए रहे, हम कहते फ्री में कइ लेब, तब कहना कि है ना। बियाह ना होई बस। हाँ ना हो, जा भाई, जा। हाँ, जा, चला। ए बिटिया, तू बैठे बस, बियाह होई। कहाँ चला? जा, जा, जा भाई। ठीक दमाद जी, जा। हाँ, जा, जा। बिटिया, ऐसे रिश्ते पाबू ना। और हाँ, आज के बाद है ना, कौनो भी लड़की झांसा जिन देहा, फंसाया जिन, नहीं तो ना सोच लिया, पुलिस होबा अपने जगह होबा, तोहर धज्जा भी बिगाड़ सकी थी, कल याद अरे भाई, जा, 52 जने तेल लगइहैं हमका। हाँ, तेल लगाए तो लगवाई ले, हाँ, खूब तेल बढ़िया से लगवाया, मलवाया। अरे भाई, जा। हाँ, पैसा के लिए मरता है ना, तो पैसा कमा खूब। जा, जा, जा। जा, इनके नाम का 52 जने तेल लगइहैं, 1 करोड़ ना 4 करोड़ देइहैं, ठीक है? घर दुआर सब दे देइहैं हमका, हल्के में लेते हैं। नौकरी पाए, जब वर्दिया चढ़े ना, तो हमार कीमत और बढ़ जाए। बस 20 तारीख आवे दे। बाबू। हाँ। हम उनसे बहुत प्यार करते रहे, वो हमसे प्यार करते रहे, लेकिन तोहरे कारण ना हमार शादी ना होइ पाए से। ओम्मेन हम का करे हैं? तुहिन तो सब कुछ करे हा, तोहरे कारण हमार शादी ना होइ पाए। जब वो नौकरी ना पाए रहन, तब हमसे शादी करे के लिए तैयार रहन, तब तो तू कहे, "नहीं, नहीं, ओसे शादी ना करे देब, चाहे जौन होइ जाए।" अब जब वो नौकरी पाइ गए, तब आई हा, 1 करोड़ 12 फॉर्च्यूनर देबे तैयार हा। तुहिन तो झगड़ा करके चलियो, हम तोरे बियाह के बात करत रहे। हाँ, तो का करी, हुआँ 12 फॉर्च्यूनर तू कहाँ से देबा? बाबू, चाहे कुछ भी होइ जाए ना, हम बियाह उही से करब, हम ओकरे बिना रह ना पाउब, मर जाबै। अच्छा, चुप रहो, चुप रहो, चलते उनके घरे में बात करते, चल। चला। हाँ, बियाह तोर हम कराए के मानब। ए, ए, रुक जा, रुक जा। चला, हमार साहेब बुलावत हन। कौन साहेब? अरे, जहाँ गई रहू। केथा बदे अब बुलावत हन? पता नहीं। नदी काड़ू अबले जवन आए, भागा भागा लगाए रहे ना, वही बुलावत हन, हैं? हाँ, चला। चला। पुलिसे में होइ गया, पेट निकरा आवत बा। कौनो बात नहीं, थोड़ा दौड़ो बोड़ो सुबह शाम, पेट अंदर हो जाए। साहेब आ गई। आ गयो। का करे बुलाया है? हम कहा थे थोड़ा दहेजवा बढ़ाए ना, तोहरे बिटिया से बियाह कर लेब। अरे, अब तक तो कहा तहार बिटिया करिया बा, करियंडी है, अब का भा, गोरकी गाड़ी पे लात मार के चली गई। अरे करिए भत का भा, जानते हम बियाह कर लेब, लेकिन थोड़ा दहेजवा बढ़ाए दे, फॉर्च्यूनरवा ज्यादा कर दे। देखा, दहेज 1 रुपया न बढ़े, तोहका बियाह करे के होय करा, नहीं तो रहे दिए। 80 लाख, आठ फॉर्च्यूनर पक्का देबू? हाँ, उतना तो हम कहे रहे, उतना तो देबे करबै। चला ठीक है, कम जिन केहू, 80 लाख रुपया याद के रहू। हाँ। और आठ फॉर्च्यूनर, और हमरे बराती में थोड़ा अच्छे से सेवा पानी कर देबू। अरे, कह दे, तू टेंशन ना ले। हाँ, बियाह फिक्स है। हाँ। दमाद जी, दमाद जी, हाँ। देखा हमार बिटिया कितना रोवत बाटे, तोहरे बगैर ना रह पाए। दमाद जी, हमसे जौन गलती भई ओका माफ कर दिया, हमरे बिटिया से बियाह कर ले। अबहीं के रोवत है ना, तो कुदाई के भागी ना, कहे ना बाबू बियाह ना करब, जहाँ दहेज वाली बात रहे, हम हुआँ बियाह ना करब। अबहीं का भा? अरे, ई पगली समझ नहीं आई पा रही दमाद जी, गलती के माफ कर दिया। हम कौनो गलती उलती माफ करब, ठीक है? अब तू ना हमका 2 करोड़ रुपये देबा और जानते हैं 2 दर्जन फॉर्च्यूनर देबा, हम तब तोरे बिटिया से बियाह करब, नहीं तो बियाह ना करब। अरे दमाद जी, इतना रुपया हम कहाँ से लाउब, बताओ तू? तब का भागी न ये? अगर हम चाह लेब ना, हाँ। तो बियाहवा तू फ्री में करबे, 1 रुपया दहेज ना देबे, समझा कि नहीं? हम सही से कहते ना तो हमसे बियाह कइला। इतना दिन तू हमका झांसा में रखे, हाँ, और आज जब नौकरी पाई गया तो हमका रास्ता से हटावत, हाँ, हमरे बाप हमसे जौन है दहेज के बात करता है। का भागू आ, कहू है, चला बाबू, बियाह ना होए, कुदाई भागू ऐसे पिछवाड़ा। अच्छा, तो मतलब हुआँ जब पुलिस के नौकरी करे जाए है, तो ऐसे ऐसे कुदावत है? अबे गा ना, यही 20 तारीख की ज्वाइनिंग है, ठीक बा? हाँ, तो ठीक है, ज्वाइनिंग है, तब तू इतना उछलत है, अगर होई गयो तो कितना उछलता है? देखा, तू पुरनिया, तोहार जौन है, दया हमसे आवत बा, देखा ना जात बा, ठीक है, लेकिन अपने बिटिया के समझाए ले, ज्यादा गरमाए ना। बिटिया, आलतू फालतू ना बोल दमाद जी के। अरे गरमाई ना कैसे बोल दे है, तू हमार फर्ज बनत है, समझे कि ना? नाहीं तू हमका बड़ा बड़ा झांसा जिन दे होता, हम बहुत गरमाइत ना तोरे ऊपर, समझे? तू फिर ज्यादा बोलता हू। बिटिया, तू चुप रहो, चुप रहो। हम देखा, अगर ज्यादा बोलबू तो ओका छोड़ देब, करिया लड़की से बियाह कर लेब और कम दहेज में, लेकिन हमका रोबाई वाली लड़की ना पसंद है। हाँ, तो एक FIR दर्ज कर देब ना, नौकरी से हाथ धोई देबा। अरे, ऐसे कैसे नौकरी से हाथ धो देब? तोहार बापो हमका नौकरी से ना निकाल पाइहैं। निकाल देब, जौन जौन इल्जाम तोरे ऊपर लगवाउब ना। कहत कम बोला। चुप रहो, चुप रहो, चुप रहो। अब है बियाह कैंसिल नहीं, फिर रहबू। हम कहत है ना, बियाह तोसे कइ लेब। दामाद जी, हाँ। जितना कह रहे 1 करोड़ उतना में डन कर दिया। हे, एक काम कर, तू जा। ये बोलाए हमका पंचौरा करावे बदे। अरे भाई, जब ये सब फिर आइ गए तब का करी? फिर आइ गए ना, का जने और आइ गए ना, तो नौ से भगाइ देबा। कुकुर भाई, एकदम कुकुर हो गया बाबा। ए, सुन लो, कहाँ निकल गया हो? अरे जादे तू, जादे तू। दामाद जी तो बियाह डन कर दे। हाँ, 1 करोड़ रुपये, 12 फॉर्च्यूनर। हाँ, ठीक, ठीक, ठीक। ठीक है ना? हाँ। अब हमरे बरातिन के एकदम भरपेट मुर्गा दारू। मुर्गा दारू? हाँ। मुर्गा दारू नहीं, पनीर उनीर हम खियाऊ। देखा, हमरे यहाँ जौन बराती हैं ना, उन्हन पनीर और मशरूम ना खाते हैं, सब मुर्गा बकरा खाए वाले हैं और दारू देसी पिए वाले हैं। मुर्गा ना, दो तीन ठे लीलगाय पकड़ के कटवाई दिए भाई। भाई, जौन कहते तने सुना ना, शादी कैंसिल। ना, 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 जौन कहा तू दामाद जी, कुल हम करब, कुल। हाँ, बात डन है ना एकदम? हाँ, डन। अब बदला ना, ठीक बा? ना बदलब ना। नहीं तो अब की बार कितना रोकबा, तोहार बिटिया रोइहैं, हम बियाह ना करब, अंतई कइ लेब। तू पुलिस होइ गया तो अपने आप पे बहुत ज्यादा घमंड बाटे। अरे तो वर्दी जब चढ़े दे, गर्मी होबे करे। इतना गर्मी जिन दिखावा, ढेर गर्मी ठीक ना आई ना, गर्मी कब उतर जाए ना पता ना पउबा। इनका कहत कम बोले, ठीक बा? बिटिया ते शांत रहो, मैं बियाह में गड़बड़ाई देबी ते। तोसे प्यार करते, तोसे प्यार करते तब 1 करोड़ लेता ही, एक दाईं 20 दाईं तोका बतावत है। प्यार करे की नतीजा होत है? हाँ। करोड़ रुपये लेबा तू? तो? इतने कीमत तोहार बा बस? भाई, और दुनिया का? तू अपन ना कीमत लगावत, अपने आप के बेचत हा, बेचत। हम समझ ला, हम सब तोका खरीदत ही। हम कहते भाई और दे दिया। नौकरी पावे के मतलब ई ना हो कि अपने आप के जो ना बेचबा। अगर तोरे पास और पैसे तो और दे दिया। अरे दामाद जी पागल है, एकर बात जिन सुना। ई ठंडी में बियाह कर दिया। देखा, अगर हियाँ रहबू, बकवास करबू, लड़ाई झगड़ा करबू, हमार मूड खराब हो, बियाह कैंसिल हो जाए, ऐसी बढ़िया बियाह पक्का, इनका लेके जा तू। चला बिटिया, चला, चला। हाँ, जा। तोहार माई बाप अरे लड़ा जिन, अरे तू जा भाई। चला। बताओ तार घरे वाले कहाँ? जा जानते हैं। अरे चल तू पंडित बोलाए के लगन धरावा, कुल क्लियर करा, ठीक बा? ठीक बा, हम डेट लेके आवत है। हाँ, ना 20 तारीख हम चला जा, फिर पउबा ना मौका। हाँ, चला, चल, चल। जा। हाँ, जा, जा, जा। तू सरऊ जा, काम धाम करा, का लखा था। ठीक बा। जा झाड़ू मार। चूतिया सारे।